पूछत ई रहेन अम्मा कि आज खावे में का बनाए ले, का खाबू तू? देखा दखिनहा भौजी, आज तू अकेली नहीं हा, तो ज्यादा कुछ न बनावा। एक काम करा, पनीर मंगाए ला कल्लुआ से, और पनीर के सब्जी, पूड़ी, रायता, खीर और कचौड़ी ई बनाए ला, और एक आध ना मिठाई के आइटम बनाए ला, और ज्यादा कुछ न बनावा। ठीक है दीदी, अबे मंगाए के बनाए देबे। ए दुलहिन, जवन ये कहत यहाँ ना, एहमा से तो एक्को चीज हम ना खाबे, समझत यहाँ? हमरे लिए तो तनी के दाल चाउर बनाए दिहु, लेकिन हम एक बात और बता देते हैं, तोहार बाबू जौन तोहरे ससुर हाँ, वह तो अरहरी के दाल खइहें ना, उ करत है उनका गरम, तो उनकी ताय बनाए दू मूंगी के, हमरी ताय बनाए लू अरहरी के, तनी के दाल चौरा चाटी लेबे, और तो हमार कुछ ना खाए के, हम खीर पनीर ना खावा चाहित। और ये आज ससुरे से आए हैं तो इनके मन के बनाए दा तनी के नीक नेवर, पता ना हुआ का पावत ही का ना पावते 20 परानी में। ठीक है अम्मा। हमार सुनि ला तनी के, हम तो इनके सबके फरमाइश म के एक्को ना खाए पइबे। ना बाबू वाली दाल खाए पाउब, ना अम्मा वाली दाल खाए पाउब। हम तो खाबे हरी सब्जी। तो हमरे लिए तोरी, लौकी, कोहड़ा कौनो हो, तनी के हरी सब्जी छौंक दे, चार ठो रोटी बनाए दिहु वही के, और तो तनी के रायता दे देबू, चली जाए। ऐसे ज्यादा हमें ना चाही। हमार मन नाई ना, ब्रेड पकौड़ा अबहीं नाश्ता में बनाए रहू, खाए लें, तो हमार इच्छा नाई ना ज्यादा खाए वाए के। हम तो भौजी खाबे, हम ब्रेड पकौड़ा से नाई अघानी अही, और हमार बहुत दिन से पनीर तोहरे हाथे के खाए के मन है। ललका भौजी रही तब किया रहन, तब ना बन पावा रहा। अब की हम आए ही बनाए दा, इहो ठिकाना नाई न काली परव तक रहबे कि काल सबेरे चली जाब कि 2-4 दिन रहबे। अरे बुआ, चाहे बस तू महीना भर रहा, लेकिन बनवावे के है ना, तू कहाँ जाती है, इतना जल्दी ना जाए वाली है। तो तोहार का मतलब है कल्लू कि अबहीं चली जाई? अरे वो मजाक करत है ना तुमसे। कल्लुआ, तै का खाबी? अरे मम्मी, हमार आपन ना पूछा, हमहू तुहू तो गाय भैंस हइये ही, जवन पाउब वहे चरी लेबे। काहे से कि हमका सामान लाए के दिए के परत है और तुहका बनावे के परत है, तो हमार आपन ना पूछा करा, इनके राजा देव लोगन के पूछा करा और सामान के लिख के लावा, लिस्ट द्या। काहे इतना फालतू बोलत है? चल रसोई में तो लिख के दी। मम्मी, कौन हमहू तुहू यह घर में नौकर ही हैं? ये सब बड़े समझदार हैं, बैठ के पंचायत करत रहत हैं, ई खाबे, ऊ खाबे, ऊ खाबे कह देत हैं, और तू नौकरवन तीना जुट जात हू। तू एक बार नाही ना कह पाऊ, कौनो होटल आई, एक बार कह दे तू कि इतनी चीज हम अकेला बनाए पाउब, जब सब रहिए तब बन जाए। नाही बेटवा, नौकर ना आही, लेकिन हमार काम आटे बनाई के सबका दे के, यह लिए हमार फर्ज बनत है कि जौन जे कहे बनाए के दे दी। अब जैसे तोहार बुआ हाँ, तो वे आज आए बाटी, तो उनके मन के कह दी, पापा तोहरे अपने मन के बनवावत हैं। अब दादी दादा तुम्हें पता है बेटवा कि उनका इधर उधर के नाय खाते, जवन उनका डॉक्टर लिखे है वह खाते हैं। अरे तो सब बैठे बैठे का सब्जी ना काटे लायक हैं? तनिको केउ मदद ना करत, बैठे खटिया सब तूरत हैं, अकेले तू बाझी रहत हू। का होई, ई मतलब बनत है? आज हम इनका सबका नीक के खवाई देब, तू ना बोली बस। ए कल्लू, तू कौनो उल्टी सीधी हरकत ना किहा, जा सामान लइके आवा बस। आज त होए तमाशा मम्मी। बहुत मारब तुमका, जाए के सामान लइके आवा तू बस, कई के हमें दे का है ना, तुमका तो ना करे का है। हाँ, और हमार मम्मी अकेले काम करिए त हमका दुख ना होए, ये सब बैठ के खटिया तूरे। अब्बे बताई थी ना इनका सबका। ला जल्दी जल्दी काट पीट दे, तड़का वड़का जल्दी बनाए दे। हाँ, सब खाए पी के आराम कर रहे हैं। ए मम्मी, मम्मी, अबे तू यहीं टहरत हा, मम्मी आत, मम्मी आत काहे कहा तू? अरे हम गा रहन फेस वॉश करे, देखेन त पानी ना आवत है, तू चलाए के देखा आवत है। अरे तो मुँहा नवे चमकौते, पहले समनवा लाए के दे देते, हम एहरी करित। मुँहा ना चमकावत, मान ले हम तुम्हें समनवा लाए के दइन देबे, तो बिना पनिया के तू कैसे बनाए लेबू? कुल्ले ना आवत है। माई पूत का पंचायत लगाए हवे, कुछ बनाओ ना शुरू की। अरे पापा, एक ठो मुसीबत होई गए। का होई गए? अरे बुआ, टंकी मा पानी नाई है एको बूंद, और ना आवत है पानी। मोटर चलाए के देखेन, मोटरवो नाई चलत ही, ना टंकिए भरी है। और तो और नलव के उ नटा परसों गिर गया रहा, पापा से पूछा, वही के अंदर उका बनवउबे ना भए। अब यह जूनी कहाँ से मिस्त्री मिलिहैं? हम तो मम्मी से यह कहत रहन कि मम्मी तू खिचड़ी सिचड़ी बनाए ला, जितना पानी धरा है उतना काम हो जाए, नाई होटल से मंगाए ला। हाँ तो भौजी रहाए दा, अम्मा बाबू खातिर खिचड़ी बनाए दे, और हम ऑर्डर कइ देई थी बहरे से खाना अपने सबके खातिर। तू का खाबू बतावा? अरे ना जिज्जी, जाई थी कोई खिया से एक बाल्टी दो बाल्टी मांग के लइबे तब बनाउब। नाहीं नाहीं, आधी रात के मांगे जाए के जरूरत नाहीं ना, हम खाना मंगाए देई थी। चला ठीक है, फिर अम्मा बाबू खिचड़ी बनाए दे। कल्लुआ सही में पनिया ना आवत है, चाहे कौनो टेक्निक लगाए। हे अम्मा, आज बहुत ज्यादा ये सब फरमाइश के रहे, आज रात भर पानी ना आए। और हम बंद कर आई ही टंकी वाल से, ओका यस बिगाड़ दे कि ये सब बनाए न पइहैं। और काल जब तक बाबा मिस्त्री बुलइहैं, तब तक हम मोटर और टंकी दोनों सही कर दिया। ठीक है ना? अब चला आराम से तू पहुड़ा, अब खाना आए गरम गरम खाई और कुछ ना, ठीक? बर्तन न माजे के रहे, जौन पानी है वही हाथ वाथ धो ले। हमार महतारी अकेले काम करे, ये कुल घर आराम करे, हम कैसे बर्दाश्त करी? कल्लू, ई अच्छी आदत ही ना है, तहार बुआ रुआ जे नाई है, कहाई दे, एक दिन दुइ दिन कई नहीं तो कई नहीं, कौनो बात ही नाई ना, ठीक है ना? लेकिन आज यस केहा, आज के आइंदा यस ना केहा ना, अगर जान गए ना तो बहुत परेशान करिहैं तूका, ये सब डटिहैं मरिहैं, हम कुछ कह ना पाइबे। हमहू चार बात सुनइहैं कि तोहरे मिली भगत रही। तो टेंशन ना ले अम्मा, ये कल्लू पांड़े के दिमाग का कहूँ मामला ना फंसे। जागत रह राजा बिलरिया आज झपटी, जागत रह राजा बिलरिया आज झपटी, सास का झपटी, ससुर जी का झपटी, ननदी का लाई के अंगनवा में पटकी, जागत रह राजा बिलरिया आज झपटी।